मच्छर काटत है दुनिया भर। अरे दखिनहा, इहे गुस्सा लागत है, अपन हाथ गोड़ अपने लगे नाहीं धइ पावत ही, फटर फटर यहाँ वहाँ मारत ही। अरे दादा, बहुत मच्छर लागत है रे बापा, ई जरे जरे लाइटियो नाहीं 3-4 दिन से आवत है। दहिजरा पुतवा दिया नाहीं लाइटिया, कान का करत है। ओहो, इहे गुस्सा लागत है ना रे, गोड़ हटाऊ। भतरा काटो लोग, तो सब सही से नाहीं सोए पावत है। कहूँ हर पिए, कहूँ हर पिए, भला भय नहीं कहे। एक तो रात भर वैसे नाहीं ओंघाई लागत है, ये गर्मी में यहाँ परान निकरत है। जीजी रही दखिनहा हुए, कबो हाथे से मारत ही एक चटकना खींच के या मुंह पर, और कबो गोड़े से मारत ही एक गोड़। जानो, इनके सही से सोए नाहीं आवत बाटे। देखाई कौन में सोवत ही, लसन मुकन देहा है तब से। यही के नाते तो हम इनके लगा नाहीं सोइत कबो, यही के नाते नाहीं सोइत है। देर रात ही लात मुँह कनिए, जब अगली सुताई लेतो। एक दिना कल पापा कहत रहे कि एक लात मारिस खटिया पर से जाए गिरन भुइयां। एस बेसुआती कसुआवती हैं। नाहीं, नाहीं, ये बताओ। हाँ, ये मोया बपा, ये बपा, हाँ, ये दादा। हाँ, ये दादा, घर बिराग धारा हुआ है। देखत है, ये जून होई गए, भैयन का सबका निंदरा है। ये आई दुनिया माधव माधव काम करत है, लाही सब धरा जात है, पानी पाथर गिरत बाटे। और इनके सबका देखो, सावन भादो खरियारी लाग है, इनके सबका निंदरा आया है। अरे अम्मा, का करी, रतिया भर लइटिया नाई आए, मारे मच्छर, मारे मच्छर काटी डारिन। नींदे नाई आए, बेजुनिया तनी भर जूड़ भा है, तब ये सोयन बाटे। तनी भर 10 मिनट और सोए लिया अम्मा, तब लगे जाइत है। नाई अबहीं उठत गयू सब लोग, नाई उठत गयू। दादा रे दादा, ये सब है, बिटिया भा है, सोवत है, सात घड़ी भर दुनिया पटवा उठ गई, चौका बर्तन करके खाना बनावत। नाई उठ गयो भाई तोरे सब दादा। अरे नाई उठो भाई तबलदार का नानी, नाई उठो। ओए आगे को लोगो जो बुढ़िया न मरिस और न मरे के साथे गए। कर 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 आज सुबह सुबह नाच दिहिस। हम जाइत बाटे अम्मा, ऐसा मना कही, ये मना कही नाई है। हाँ, हम तो ना जगावे जा, सुबह से हम पिया पिया करत रहन, अने सबके जाती चार बात हमहू पाइत है। या दखिनहा, दखिनहा। अरे माई रे, का की परा ऊपरा दादा? ऊपरा गिर नाई परा है। अरे ई बताओ, कै बजे तक सोइबो? 10 बजे तक अम्मा। रुक जाओ, हथवा से तोहरे नाई जान पास, रुक जाओ, डंडा लेके आई था। होई रे दादा, आज बुढ़िया गुस्सान लागत ही रे बपई। अरे अम्मा, का होई गए? का होई गए? सुबह से विधवान लागत है तू। हाँ रे दादा, मने तोरे सबका नाई देखात है। बूनी बादर घेरे है, कब पाछे पड़ जाए, तोरे सबका आँखों कच्चा फूट है। दुनिया माधा माधा काम करे से सारा लाही वाही काट कर आए, सब पीट पाट के घर में धइले। और तोहरे पाँव का निंदरा घेरे है। अच्छा अम्मा रुको, कुछ खाए पी लीन जाए, बुरुस मंजन कर लिया जाए, लगे तब जावा जाए। भाग का सब खेतन चले जाओ, एक बार जान लियो, वहीं बुरुस मंजन लइका जाओ, वहीं अपन भेली ले जाओ, पानी वानी पियो। भागो, भागो, निकलो सब घर से निकलो। हे भगवान, का करे घर में बूढ़ राखे रहत हई? हाँ, घर का बूढ़ा तो बेकार लागत है, लेकिन अब ना रही, तो आपका फसल काट नहीं, बर्बाद हो जाबो। देखत हो, हम इतना सरसों काट के गिराए दिहन, अब वही भतरा काटो लोग पता नहीं कान का काटी घर से दिखाए नहीं पनी, इहो नहीं कहीं लाए कुल्ला पनिया लेके चली जाई। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो आधा खेतवा गिराए दिही। हे जिज्जी, हे, हे जिज्जी, आओ चाय पी लियो। भतरा काटो लोग अब लइके चली हैं। का करत रहे तोहरे सब घर, हाँ? हे जीजी, हम जानेन जब तू चली गई खेतवाई, तो हम कहन ला समोसा बनाई लिया जाए, फट से तियो चाय बनाई लिया जाए, नहीं तो बड़की जीजी भुखाना होई है, तो लेके चला जाए, कम से कम खाए तो लिया है। नहीं, बहुत बढ़िया की हुए है भी रहिया महिया, तुहे 2 घंटा बैठ के समोसा बनावे लायक रहा नहीं, ई नाई कि झटपट भूजा उजा ले ले, तनी भर भेली वेली ले ले, तब लेके चल दे खेते। नाही जिज्जी, जुरते बनाए के उते हई, कहाँ केतना दियर लाग। मैदा वैदा साना रहा, वो फ्रिजिया में धरा रहा, होई एक दिना साना रहा, तनी भर आलू उबालेन, तो हम कहन लाओ फट से ती भर के बनाए ली, छान ली। कहो भतरा काटो, जब आज 3-4 दिन से लइटिये नाही आए, और फ्रिजिया में धरा रहा मैदवा, तो ओकर कवन मेर लागी तू बनाए के लेके आए हो दादा, उ सरी गन्हान रहा होई। हाय रे मोरी मैया, जाओ हमार जीजी, ध्यान ही नाही रहा। हमरे सबका मेहनतियो बेकार चला जाई लागत है, लेकिन जीजी एक दाई चीखो देखो कौन में टुका लागत है। अरे दखिनहा, समोसा लाई है, बड़े मौके पाएन हमहूँ। हैं, समोसवा के दाई तो आगे अइबे करबो, काटे के दाई भले ना आओ जल्दी। अरे तो खाए ली दो तीन ठो तबे काटी थे ना। चलो अब बहाए नाही जाई, बड़े जने तू ही खाए डारो। काहे दखिनहा, कोनो बात है का? अरे बड़े जने वही फ्रिजिया में धरा रहा 2-4 दिन से, अब लाइटियो नाही आए जराई जाए, तो बड़की जीजी कहा थी वह बेसनवा काहे बनाए लायू। तो मने हम ही बारू है का? अरे भौजी, आज तो गरमा गरम समोसा आया भाई खेते मा। अरे सुखे भैया, बड़े मौके प आयो भाई, बड़े मौके प आयो। आवा, हम तुही का अगोरत रहेन। अरे निरहू भैया, हमरे कनवा का विश्वास नाई होत कि कुछ खाए पिए वाला रहा हुआ, हम आइ गए हुए, तू खुश होइ गए हो। अरे यार सुखे, तू ऐसे गलत समझत हो। आज तो तू जतना खाओ उतना तुहे खियाई दी, बल्कि तू लिहे जाओ घरहू खातिर यार, अतना खुश है तोहरे ऊपर। अच्छा अच्छा, समझ गए, यानी कुल लहिया हमहीं से ढोवावे क है। लेकिन एक बात ही जान लियो निरहू भैया, हम चार ठो समोसा पर ना ढोइबे एतना लाही। अरे नाही, चारे समोसा काहे, आठ समोसा खाओ, लिहो जाओ, चइयो पी लियो। अरे यार, तू का समझे हो हम्मे? अरे सुखे भैया, रहई दियो दादा, तुहे खरती हम दुकानी से मंगाई देब, का या का कुल खाबो? देखे सुखे, तुहे देख कहेन तो केस कही, इहे बहुत मोहात ही तोहरे भौजी, तुहे देख लियो, समोसा नाई दे देती हैं। हो हैजा कटऊ, तुहे रेंही पकड़ा, खराब है समोसवा। अब केहू नहीं खात है तो सुखे भैया खाई लिए। एका सारे कुल हजम होइ जाई, दूसरे के पाई जाए खाली खाए के बस। अरे का है भौजी, कौनो बात है का? हाँ, बात तो है है, काथिन अपना भरे के लावा गए तो सुखे आइ गए बीचे में। अरे नाही निरहू भैया, भौजी अस नाई कह सकती हमरे लिए, भले अपना ना खाए, यमहा तोहरे कौनो चाल है। नाही, कुछु नाही सुखे भैया, बासी मैदा के बनाई दी ना, तब उहै कहत है। यमहा कौन बात है, उठाए जाइत है, अगर नीक लागी तो खाब, और नाही तो कुकुरे बिलारी खवाए दियब। अरे जिज्जी, एक दाई चीखी लिया जात, होइ सकत है नीक रहत तो खावा जात। नाही, हम एक दाई सुखे भैया कह दिया ना तो कह दिहन। अब हमहू लइके जाइत है घर, चीखा पीखे केहू के नाई दियब। देखियो ललका जिज्जी, यह कहा है कि दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। नाही, एका कहत है छीका टूट बिलारी के भाग से। अरे नाही निरहू भैया, यका कहत हिन खिसियान बिलरिया खम्मान वचय। अच्छा सारे ते तीन पाँच ना कर, नौ दो 11 हो जाए यहाँ से, जा भाग।